नहीं ना, हम हेलो। हेलो। हाँ, आवती है कि नाहीं? का करे आई? वही नैहर में बैठी रहबू? और का, ससुर में का बा? वहाँ आराम से बैठी रही। अरे चली आवा हियाँ, दवा भाई गेहूँ काट के तुरंत आवत है, तू हुआँ जाके बैठी है। काव करी, हुआँ घरे कुछ कामे नाहीं ना, तो काव करी? काहे ना, आओ गेहूँ कटाओ। अरे आओ ना, बकरी वकरी खरीद देबे तो अउबे। सबई के बकरी बाटे। बकरी ना, तुहे छगड़ी लाए देबे तुहे। नाही, सबके का करबू बकरी? नाही, हम बकरी लेबे तब्बे आउब। हमें लागत है पकड़ पकड़ करे है, तुहे बकरी न चाही। हाँ, हमका बकरी चाही भाई। हैं? सबके है, आरी बगल सबके है, कोनो काम धाम हइये ना, ना तो का करी बैठ के हुआँ घरे। चला ठीक है, आवा हम बकरिया लाए देबे तू। कम से कम रे बकरी उकरी तो चरउबे। चला ठीक है, बजाते ही देखा कहूँ मिल जाए, ठीक है। और तू बकरी वकरी करते रुपया पैसा कौन है ना मेरे लगी। तो ना, ना तो रहा फिर वहीन, जब तक बकरी न लउबे तब तक आउब ना। काहे ना अउबू? पहले बकरी लेके आओ तब फिर आउब। पति अपने हुआँ से लेके अउबू, माई खिया से? काहे माई खिया से लेके आई? तो का खाए तार बकरिया? हम बकरी, अरे तू बकरिया लउबो तो हम पतियो ले आउब। हाँ। वो बकरी चराओ बस। और काव करी? गेदारा न खेलाए पे, वो बकरी चराओ। अरे गेदारे सब बड़ा बड़ा होइगा, हम खेले लायक होइगा हम। चला ठीक है, रखा तू। रखा। हाँ, रखा। इनका बकरी पकड़ पकड़ जाई, कहाँ जाई बकरी लावे अब? निकरे के परे भाई बकरी लावे, कहूँ मिल जाए। चरावे कहाँ जाई? देखी उस टोलवा कहूँ मिल जाए, कहूँ। और तो हाथ के पुरौना जाई, मिल जाए बकरी एक आध ठीक ले आई चराई ली। बहुत घाम। अरे दैया, ला तमाकू वमाकू खाई ली। ये ना थमतिया है। छगड़ी अगड़ी बिकाऊ है? ओए। हाँ, छगड़ी बिकाऊ है, अपनी ताए राखे है, तोहरी ताए। हैं? ये बताओ, खसिया के दमवा? खसिया के दमवा 10,000 लिया। 10,000? फिर? अरे सही बताओ। सही बताओ थे, का झूठ बोलते ही? हाँ। ये 10,000 लायक है? 10,000 का लायक खावा है? था? का खवाई थी? हाँ? कुछ खाए थोड़ो आई। तो खाए ना, का उपास के बा? ए, बताओ सही। बतावत है सही, जौन बता देन, तौन बता देन। चलिए दिया ये भाई। का भाव है? कौन? ये। जौन एक बेचे बकलिया बा, जौन तू सबका पूछबा, हम सबका बतावत है। खसिया बेचबा? अब खसिया बेचबे करब। का खाओ थे का जोड़े से नीमन नीमन? जौन खवाए का तुम्हें ना पता है? का खवाओ थे? तू ना जनता का खात है? ये कुछ ना खाए है। बिना बेचत खाए, तो बताओ। बिना खान जे बायू। बेचत तो बताओ भाई, ले ली। बेचत तो वही है, तुम्हें लिए खो तो लिया, नहीं तुम्हें पैसा ही राखे ही, इतना बड़ी जबरदस्ती ना हम 1000 देब। 1000? हाँ। चला जा ठाट से। हाँ? चला जा ठाट से। 1500 ले ली। अब दोबारा ना आया। दोबारा ना आई? नहीं। नहीं, देखो दिए। नहीं, अब दोबारा ना आया, जा, भाग जा यहाँ से। 1500 ले लिया? नहीं, 1500 ना लिया। एक कम 1500 ले लिया। एक कम 1500 ना, ओके 10,000 रुपया लिया। तुम्हें लिए खो तो लिया, नहीं भाग जा यहाँ से। हाँ, दोबारा आया ना। दोबारा ना आए? हाँ, नहीं, नहीं। जा। जा, जा। और कहो नाना। हम नहीं जिम्मेदार, ना केहू कहेगा। बताओ तो। हम केहू कहे के ना बताओ। तोरे टोला में कहूँ ना, ना? हमरे टोला में बहुत कुछ बा। हाँ। हाँ। सबके कहे के हम मालिक ही। चला भाई, मैं दे बस ठीक है। हाँ, जा, भाग जा यहाँ से। हाँ, चला। जा, अब आया ना। और आगे कहूँ। अब आया ना, जा। बकरे करी आया तो ये वाले? हाँ, हाँ। बताओ यार। हमर लल्लू। हमर बब्बू। भाई। खाया कि ना खाया हो? यही बकरी लागत है। अरे भैया, कहाँ से आवत हा? हाँ? कहाँ से आवत हा तू? की? तू ही? हम कहाँ से होते ही? पूरा पसना रहा। या अगर हम खेत में टहल करते रहे ना, काटे करा का राई साई। और ठीक है हालचाल? हाल चाल सब ठीक है यार, बकरी वकरी हेरत ही, कहूँ बकरी मिल जाए बताओ तो, बेचत है कि ना? कहो अब तू इहो करे लागे हो। और का, कौनो धंधा बाकी ना है ना हमसे। तू तो यार अब इहो करे लागे तो आज देखत ही। सब करी थी। हाँ। तो कौन बकरिया लेवइया रहा? अरे बताओ कौन बिकाऊ है? अरे पठिया लेबा कि बड़वार लेबा, छोट कौन लेबा, बकरी लेबा, खसी लेबा? बड़वार चाहिए। बड़वार में ये है, ललकवा है। ललकवा? हाँ, ये बाहुबली है। ये नाम बाहुबली रखे। ये बताओ, ये ले ली। और ये का नाम रामबली है। कौन पसंद है? लेकिन वही फरके रहा यार। अरे भाई, देखे देबा? नहीं, छुए के ना, ना, छुए के ना, ना, वही बारी से रहा। यही पसंद कर लिया, नीक पसंद कर लिया। अरे, हाँ। चला, ठीक है। नहीं, नहीं, छुए के ना, ना। अरे, ये वाली लो। अरे, नहीं, नहीं, तू तुम्हारी, नहीं यार। अरे भाई। छुआ ना, हाँ। बता, यही पसंद कर लिया, जौन नीक लगा, बताओ, हम बताई। देखे देबा पहले। नहीं, छुए के ना है ना। छुअऊ न देबा, देखाऊ न देबा यार। नहीं, नहीं, छुए के ना है ना भाई। वैसे तुम्हें पसंद वही कर। दामवा बताओ। वह के दाम है कम से कम 2500। कम से कम? 2500 ना, 25,000। 2500 आ गया, ठीक है। अरे भुला गई थी, 25,000 है तो। अब 2500 है? 2500 ना है, 25,000। 25,000? हाँ, दुई पाँच। देखे यहाँ? हाँ? देखे राजू, तमाम दू छूट पहले, अगर पहले निकाले हैं, बेचे हैं, वह कौन चाही? एका चाही कि एका चाही, पहले बताओ। चाहत तो यह है। तो कितना देबा, दिए वाली बताओ। चला, हम 2500 दे देते। 2500 नहीं राजू, 25,000। यार, हम 2500। 25,000 देखे नहीं ना भाई। एक कनवा में बिकाए 2500, तू बताओ तो। बाहुबली है ये, तू बताओ था कि एक 2500। सही बताओ। सही बताए देना। अब वही जौन है, 25,000 में जौन तुम्हें 100, 200, 40, 50, एक आध 2 रुपया कम कर जौन हुए, हमसे ले ला और एक बेच दिया, तोरे घर वाले ना जाने पाऊँ। नाही आए, घरे बिगड़ा जाबे की। आएगा? हाँ। अरे ले ला, तू अपन खा पी ला, ये चरावत ही, खवावत पियावत ही आवा यार राजू, अब हम अपने मन से कैसे बेच दी? तुम्हें 10-20 जो कम बेचो को बताओ, निकाल दिया। पहले अपने मालकिन से पूछ लिया भाई, नहीं फिर बाद में ले जाए तब झगड़ा हुआ है। जाबी रे, दूसरे घरे? हैं? अपने घरे से पहले बात कर लिया, पता कर लिया, तब बेचा। अब पता नहीं 2500 में राजी हो जाए तब। हाँ, लेकिन किंचे फरके रहा भाई। अरे देखे दे, नहीं, पहले ना, बतिया कर। छुए के ना है ना, छुए के ना, हम मिला तो छुए के ना है ना, छुए के ना है ना। चला ठीक है। नहीं, छुए के ना है ना। लेकिन फरके रहा भाई। अरे भाई, तू बतला लिया पहले। हेलो। हाँ। अरे, एक जने लेवइया, खसी लेवइया आवा बाटे। हाँ। कैसे, कौन वाली बचैया है? नमक को ना बेचब। काहे का? कैसे का? काहे ना बेचबू? नाही, ना बेचब। ये हमार अधिकार है ना, ना हमार? नाही। काहे ना अधिकार? चरात खोद तो हम ही। हाँ। तो तू क्या हो बचैया? अरे, तुम्हारे को अधिकार है ना, ना बेचे नाही, के? रकम पे नैहर में पाए हम। तो नैहर में पाए तो ठीक है, ऐसी जान लियो। अगर कुछ लेके आए, सब्जी, खाए पिए के सामान, तो तुहूँ के ना दे, बता देते हो, तोरो हिस्सा लागे ना, उन्हीं गिधान हिस्सा लागे, तो हिस्सा ना लागे। वही बनाए तो हमका बाय। हाँ, ठीक है। बनवाइन के ना है ना। एक मतलब बेचैया ना है ना? हाँ। ना बेचबू? नहीं। तो ठीक है, फिर जो तोहार वाली चले, फिर हमरो वाली चले, हम कुछ लाओ, कुछ दिया होगा ना। देवा कैसन भगत? का कहू? अब्बे तुम्हें हम गंजारे लाग कुछ बता देता ही। अब हम ओकर बेचे जाते, ओकर जिम्मेदारी हम कुछ ना जानते, बस। हमार बेचे ना बस। कैसे ना बेचब? नहीं। तो हम कहते ठीक होए ना, बता देते हैं। बता बकरिया छुआ था हो। हम बेचे ना दिया। ए भाई। यार तू, अरे भाई, तू मना किए जाते हैं ना, मना ये मना, खेत देबा? यार, बकरी हो गया। मना किए जाते हैं, किए जाते हैं। बकरी हो गया, रात हेलो, हेलो, हेलो। हाँ। तो मना करी, लौटाई दी? हाँ, लौटाई दिया। हाँ। हाँ। या यूं नहीं, छीक, छीक दी, छीक दी। तार बकरी हम लेबे न करब। चला ठीक है, ना लेबे, हाँ। ना लिया, जा। हाँ। रखा, रखा, रखा फोन। ओका छुआ ना, कुछ ना करे, तू झगड़ा करबा। हमारा मतलब, तुम्हें कहें ना छुआ, कैसे हम छुआ? तार बकरी लेबे न करब। नहीं, तू कैसे छुआ है? ऐसे छुआ, बताओ। छुआ है। कैसे छुआ? ऐसे, बताओ। तुम्हें बता रहे हैं, अरे। तुम्हें बता रहे हैं, छुआ है ना, अरे, हम बताओ। ज्यादा सुकुर बुकुर जाते हैं कि नहीं? यार, छुए में का हो जाता? नहीं, पहले के बताओ, तू लेबा कि ना लेबा? हम लेबे। हाँ। देबा त पहले बकरिया ये। लेकिन घरों पर बारात यहाँ कैसे का बताई? तू भाई झगड़ो करत है। और कहा थे घरे, घरे हमें लागत, घरे तू निकालिन दिन जाबा, घरे के तार कोनो मनमानी चलबे नहीं करत। अब वो मना कर दिया तो का करी बताओ? सब मेहरारू तो कहे कि चलत है। ये कहते ही ना, ई ना कहते, ये कहते ही मना कर दिया तो का करी? आखिर खवात पहिरात नहीं है। चला ठीक है, तार मर्जी हुए, भात वरे खियावत, तू झगड़ा करे लागत है। अब देखा का बताई, देखा कौन टाइम का समझाओ, समझाओ। अधिया देबा एको बकरी? अधिया का बताई? कोई खातिर नहीं। मैं मलकिन चली गया नहीं, अरे उतनी ना है ना, बकरी खाती हैं, चिल्लाती हैं, वैसा लिए भाई रिया ने। छोटका ही ले लिया। चला ठीक है, ये दे दिया, दिया। कितना देबा? हाँ? कितना देबा? यार, अधिया में कितना देंगे? तो अरे कुछ तो बहनी बट्टा कराएंगे हमार। चला ले लिया 50 रुपये। लाओ दिया। हाँ? लाओ दिया। ले। ले हो, हाँ, कि झूठे कहता है यार। अरे यार, रुपया का ये देखा था, वो देखा निकाल दी रुपया, रुपया। फिर ले जा। 50 लेबा, 100 लेबा, ये दू। वो पैसे गिरे, ढेर रुपया धरे हैं। ले फिर ले जा फिर, हैं? रुपया रखे, कितने दिखावे के हैं? हाँ, ला, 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 ला। 50 ले ला, दे, दे, दिया, दिया, छोड़ दे, छोड़ दे। यार, छोड़ दे, 50 लिए एक रात, 100 कहाँ कर लेता है? अच्छा, लिया फिर ले जा फिर, हैं? चला, मैं बकरी ले लिया। देखभाल के रहा, ठीक से खासे मोट भय रहा, ठीक है? हाँ। यस काहे के देता? 50 रुपया ले आवा, दियो देता। हाँ? 50 रुपया ले आवा, दियो देता। ई बोहनी के समय रहा ना। बोहनी के समय है, ये देता तो उनका दिया देता। अधिया देता। ए, तू हमन का करे बीचे बोलता? उनका कहन कि ये टोला चला जाए, एक वहाँ ना ले बकरी, अब इनका ले लेन 50 रुपया। ले तो कुछ कर पाऊंगा, जा। कैसे ना? भाग जा भाई। ना, 50 रुपया अपन पैसा लिया भाई, तू अपन पैसा लिया, जानता? हाँ, कह देन हाँ, के टोला ना। हाँ। भाग जा यहाँ से। आवा, तोर लगे आवा रे का एको दाँव? हाँ, हाँ। अबे इनका कहन भाग जा, लेकिन फिर यही आके बोल। रोबाया ना, आवा, बकरी ले जात, ले जा। बैठा से। हाँ। हमें लागत पता है कि उठे ना के। ले भाई। चल ना, ना, हम अरे, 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 जा, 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 नहीं दे, FIR कर दे, भाग जा यहाँ से, जा। हाँ। आज बताई। FIR कर दे। भाग जा यहाँ से। भाग जा, भाग जा, मरबो कर, ले, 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 भाग जा, मरबो कर, ले। रुक जा यार, हमार गुटखवा गिर जाता है। अरे, इनका आवे दे, बताइए इनका। नहीं, छोड़, छोड़, छोड़। जा, तू अब देखा था। जा, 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 जा। भाग जा यहाँ से, जा। अब आया नहीं है। हाँ, चल।